लड़ी झगड़ के हियाँ। का करत जात हो रे? कहिनन से देख रहे, 1 घंटा से फाकी लिहे बैठी, अबे काटी नहीं भई। सासू अम्मा, बस कटी गई, समझे, यहाँ टोकानी बची है, बस जाई जाए मसाला गबड़े। गबड़े बड़ के फैलाए दिए जाती घाम, अब सूखी साखी जाए। सासू अम्मा, अब टेंशन न लियो, अचार तो कई दिन से हम सब जने बनउबई। मन प्रसन्न होइगा गाना वाना सुनी के। हेलो दोस्तों, आप सब कैसे हैं? मैं लेके आया हूँ ललका जीजी का वीडियो। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब जानते हैं किस टाइप का वीडियो होने वाला है, आप सब थंबनेल में देख चुके हैं। उसी तरह भाई अचार बनाने का सीज़न चल रहा है, इसीलिए भाई हमने सोचा भाई अचार बनाने का वीडियो मैं ज़रूर मैं लेके आऊँ भाई। ट्रेंडिंग में भाई चल रहा धान लगाने वाला भी वीडियो ऑलरेडी मैं लाया भी हूँ, देख लेना भाई। चले चलते वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना। अभी मजा आएगा ना भिड़ू। बैठा जा, अच्छा, इनका काटा जा, मसाला वसाला ले गबड़ी आए है ठई। हाँ, ठीक है बड़की जीजी, जा। बड़की जीजी पूरी परात भर के एक होई जाई, एक परात भर के एक होई जाई। यही ठई कपड़ा में फैलाए दीन जाए। हाँ, हाँ, फैलाए दीन जाती, मसाला तो गबड़ी लई। ए बड़की जीजी, देखन तो मन लालच लागत, हमरे लागत जैसे ही लग्गे चटकारी लगाए लई। खाए के तो हइये है, अबे छुए ना, जूठा नूठ नहीं करे के चाहत। जूठा नूठ कर दिया है बहिन, वही में फिर फफूंदी फूंदी लागी जाती, खराब होई जात है। नाही बड़की जीजी, चाहे जौन कहा, हम कहा मानब ना, हम लियाब जरूर। अरे हम कहन हाथ न लगा, छुओ न बे, खाए ना। छुए तो बड़की जीजी, इनके चुटैया हम पकड़े हैं, जैसन छुए बहिन पकड़ के गिन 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 हम नचाई द्याब। हमारी देवरानी होई के हमारी अइया बनाई चाली है, हमका गिन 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 नचाई है। रही जाओ तुम, ले लिया प्रसाद हमसे। हैं? जेठानी होत तो तुम का करतू, देवरानी होई के तुम्हें तना जौन है कि उको मजा मचाए रहतू है। जेठानी होई तो ना तो तुम सोची नहीं सकतू कि हम का करित, का ना करित। हम कही हाथ वाथ छोड़ दे वैसी। आखिर काम धंधा करवाए रहन मती दिया से एक फांकी मान लिया अचार खाइन लिया भाई। भाई है तो भाई अचार बनाते बनाते भाई ललका जीजी, दखना जीजी भाई लड़ने लगे हैं। भाई मोटका जीजी बैठ के देख रहे हैं, देखते हैं भाई उनको दोनों कोई बचाता नहीं, बचाता नहीं भाई। फरसा से जिससे आम फाड़े हुए हैं, नहीं वो चल जाएगा तो भाई खूना कच्चड़ हो जाएंगे, नहीं आप सब तो भाई वीडियो भी नहीं देख पाएंगे, आप सबको पसंद आता है तो। चले चलते वीडियो पे, देखते भाई इनका कोई लड़ाई छुड़ाता कि नहीं छुड़ाता, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे। लइके खावे तो कैसे खराब होई जाई? समझ में नहीं आवत एक बार कहे मा, हम कहा कि खराब होई जाई। अरे रही जा, जा दोनों जनी का कह रही हो, लड़कवन की तरह लड़ाई लगत हो। अचार लिए कोशिश करे तो यहाँ फरसवा मारब तुम्हारी, हाँ जान लिहो, फिर ना देखब के आई हो तुम। देख लिया बड़की जीजी, देख लिया एक छोटकी के संस्कार। हम इके जेठानी आई हन, कौनो कायदा ही नहीं, कानून ही नहीं ना। अरे सासू अम्मा, कुछ नाहीं होत है। ऊ ना, एक का नाम है, कुत्ती वाला कंपटीशन होए वाला है, लड़ाई वाला। तब वहाँ हम मंझली जीजी प्रैक्टिस करी तरन, प्रैक्टिस। अबहिन मार उठाए के एक मोंगरी प्रैक्टिस निखरी आई। काम के बेरी प्रैक्टिस करे चली हैं। का जानी कौन इनाम मिले वाला है। ए सासू अम्मा, तुमका पता नहीं ना, हजार हजार रुपया के शर्त रखी गई, इनाम रखा गया, जो कोई जीती वहाँ पाई। हाँ, तो 1000 रुपया खातिर कटा मारा। बहाना अच्छा ढूंढिन सब। जल्दी बना बना फैला दिया अचार। भाई बूढ़ा ने भाई छुड़ाने के लिए आए थे, लेकिन उनको बहाना मार दे दखना जीजी। चलो ठीक, कम से कम लड़ाई शांत हो चुकी है, यही बड़ी बात है। नहीं आप सबका भाई वीडियो भी ना आता, मर जाती तो भाई। अब चले चलते हैं दूसरे वाले भाग में, देखते भाई दूसरे वाले भाग में क्या होता है। वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। आप सबका भाई पहला पार्ट वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। चले चलते हैं दूसरे वाले पार्ट में, देखते भाई दूसरे वाले पार्ट में क्या होता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। ननदिये खियावत सबके भारी लागत है, ननदिये खियावत सबके भारी नाहीं लगता है। लेकिन ननदियो के चाही कि अपने नैहरवा चलत है, तनी मनी अपने भौजाई लोग के हाथ बटवाई, कौनो कमवा करवावत है यू। माई कहीं से जे ढेर बोली ओका पकड़ के लतियावे के। तोहार माई इहो कहे हईन, ननदिया अगर ढेर बोली ओहू के लतियावे के। माई दूनो ओर चलत है, पतोहियो के मुँह मीठ बनी रहत है, बिटियो के मुँह मीठ बनी रहत है। आप सबका वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आपसे रिक्वेस्ट है, 1000 सब्सक्राइबर हमारा जल्दी से करवा दीजिए भाई, और ऐसे भयंकर भयंकर वीडियो और लाऊंगा। चले चलते वीडियो पे, नहीं आप सबका वीडियो बेकार हो जाएगा। पड़ गयू। सबेरे सबेरे मेकअप ओकअप कइके बैठी हउ, आ कहत हउ तोहार तबियतिया ठीक नाय बा, सिखावे चली हउ। जेकर तबियतिया ठीक नाय रही, ऐसे उ मेकअप ओकअप कइके बैठी रही? एक ठू हमार सास हइन, धइके झोटवे नोच नइहैं, अगर हम ऐसन करी मुहा। तू का हमरे लोग के सेनुर टिकुली निहरबू? ननद हउ बहिनी, ननद बन के रहिउ, सास बने के कोशिश ना किहु। का बताई, हमार भयवे नाय सही है, एक नंबर के मेहर बसुआ है। केका मेहर बसुआ कहत हउ? अपने भैया के कहत हई, तोरे भैया के नाय कहत हई। पहिले होइहैं तोहार भैया, अब उ हमार सैया हइन। नैहरवा से लइके आए रहू काय अपने? तोहार सैया होए के पहिले उ हमार भैया हइन। तो रह जा तू अपने भैया पे, का करे बियाह शादी कइके चली गयू? बात भाई, ये तो भाई मोटका जिज्जी, ललका जिज्जी, दखना जिज्जी, भाई जहाँ पे रहती भाई, जाहिर रहती भाई, ये दोनों भाई बहुत लड़ते हैं। देखते हैं भाई, बात सही है, जिसका पति भाई उसको बुरा ही लगेगा, जिसका भाई है वो तो भाई अपने भाई के कहेगा ही। देखते हैं भाई, इन दोनों को झगड़ा कोई रोकता है कि नहीं रोकता है, इनके दोनों झगड़ा होता है कि नहीं रोकता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। आज की वीडियो में बहुत मज़ा आएगा। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है। लगाए रहिबू, जाए के माई से कहत है कुल बतिया, अब इहे कुल होई घरा में। काहे ना दे देते छोटकी अपने में से एक ठो समोसवा, ओही के लिए लउछियान हइन। तू दे देउ अपने में से, काहे हम देवे जाई? नाही देत हइन बहिनी तोहार छोटकी भौजी। चुगली करे, एकर तो कमवे है, एहर के बात ओहर करे के। ऐसन लागत बा जैसे समोसवा अपने कौनो यार से मंगाए के खात हई, जौन देख के इतना जरत हइन माई। जीजी, अपने अपने भतारे कमाई के हम लोग खात हई, जौन मन कही तौन मंगाए के खाइब। तो एहमे जरे वाली बतिया कहाँ से आइ गए? चिनचिनी लाग बा उन्हें, जौन हम लोग खनवा नाय बनाए, बनैबो नाय करीब, जब तक इहाँ रहिए। काम ना काज के, दुश्मन अनाज के। भाई आजकल पतोहू जितनी भाई नई नई आती भाई खाना बनाने को, तो भाई कोई कहिएगा नहीं। वो भाई नंद आ जाती तो भाई ज़्यादा अकरास होता है, यानी बहुत दिक्कत होती है। आप सब भाई जो वीडियो देखते हैं, आप सब अपने ऊपर मत लीजिएगा नहीं भाई, कुछ भी कमेंट बॉक्स में लिख दीजिएगा भाई। ऐसा बोलना पड़ता है भाई, जिस टाइप का वीडियो भाई इस ज़माने में जौन चल रहा है, इसीलिए मुझको बोलना पड़ता है। चले चलते हैं वीडियो पे, देखते हैं भाई आगे क्या होता है, खाना बनता है कि नहीं बनता, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। तोरे उलकारे में केहू अइबो नाय करिहें। अरे बहिनी, सबेरे सबेरे काहे ननद भौजाई में झगड़ा होत बा? तोहरे चलते झगड़ा होत बा। मेहरारू के लाए के बहरे से खियाए देबो त काहे घर में खाना बनबे करी? अरे बहिनी, ओकर तबियतिया ना ठीक बा, खाली पेटे तो दवाई खाए ना, यही मारे बहरे से लावे के पड़ा। एक साथे दोनों जनी के तबियतिया खराब होइ गए। मेकअप वेकअप तो कइके बैठी हैं, कहीं से लागत है कि उ बीमार हैं। इहे देख लो अपने बहिनिया के, भौजाई लोग के सेनुर टिकुली तक निहारत हिन। एकरे माने त इहे भय, जे बीमार रहे उ सेनुर टिकुली कुछ न लगावे। एनही से तो अब सीखे के पड़ी। सुने चाहत हयू तो लेव सुनो। हाँ, हम लोग बीमार ना है और खानो ना बनाइब। इहे देख ले भैया, देख ले, अपने मुँहे से सब केहू कहत हन कि हाँ, हम लोग बीमार ना है। तो एकरे माने इहे भय कि बहिनिये सबके काल बनी बा। ना बनवे खियावे के मारे ये लोग जानबूझ के ऐसन किहिन है। ननदिये खियावत सबके भारी लागत है, ननदिये खियावत सबके भारी नहीं लगता है। लेकिन ननदियो के चाही कि अपने नैहरवा चलत है, तनी मनी अपने भौजाई लोग के हाथ बटवाई, कौनो कमवा करवावत है यू। आप सबका पहला पार्ट, दूसरा पार्ट वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। और चले चलते हैं तीसरे वाले पार्ट पे, देखते हैं भाई तीसरे पार्ट में क्या होता है, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। चले चलते हैं वीडियो पे, नहीं ज़्यादा हमारी रिकॉर्डिंग ज़्यादा हो जाएगी। का करी दादी, हम तो जनमो से अभागा हन। भगवान हमरे महतारी बाप का छीन लिहिन, तो हम ही कुल है करे के परी और हमरे के है करवैया? अच्छा, अच्छा, कल्लू बच्चा ना रोवो, ना रोवो, हम भतवा खाई लेबे। जाओ तू पढ़े चला जाओ। हाँ ठीक है दादी, ये पनिया रख देता है ना, भात खा लियो, पानी पी लियो, जाए था बस दवाइयो लाग दे दिया भाई। को लगता है भाई कल्लू जी का महतारी भाई मर चुकी हैं, उनकी हमको लगती बूढ़ी माँ बची हुई है, उनकी तबीयत खराब रहती है। देखते हैं उनकी भाई कोई देखभाल करने के लिए कोई नहीं है। देखते हैं भाई आगे क्या होता है, इनकी देखभाल करने के लिए कोई आता कि नहीं आता, वीडियो देखने के बाद ही पता चलेगा। इस तरह वाले तो भाई कोई भी रिश्तेदार भी कोई ध्यान नहीं देता है। देखते हैं भाई आगे क्या होता है। खियावत है, गए पढ़े। हाँ अम्मा, अबे का करबी, तोहरे केहू नाई बनवैया खियाइया है, तब नतिया तोहार बनाई खियाई, चिंता ना करो, ठीक होइ जाबी। हाँ दुलहिन, वह कुल सोचित हन, हम तो सोचित हन भगवान की तो हमें ठीक कइ दिए, अकी तो उठाई लिए। नाही अम्मा, ऐसा नाही कहे के चाही। मान ले तुहे कुछ होई गए, तो कल्लू बेटा अनाथ होई जइहें। एक तो वैसे उनके आगे पीछे उनका महतारी बाप भाई, कम से कम बूढ़ा जी का पूछताछ जन करने के लिए कम से कम गांव के पड़ोसी हरे, कम से कम ख्याल तो धरे कि मैं बूढ़ा जी का तबीयत खराब हुआ, दवाई ववाई खा लीजिए भाई। देखते भाई, कल्लू जी तो भाई पढ़ने के लिए गए हुए हैं। देखते भाई आगे का क्या होता है। वीडियो अच्छी लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना। मैया मर गए रहे। ये क्या कह रहे हो, तुम्हारे माँ बाप नहीं हैं? नाहीं है बहिनी, इनके महतारी बाप ये छोट के रहे तब्बे गुजर गए रहे। तब तो माँ जी कल्लू को बहुत परेशानी होता होगा, उनका टिफिन बना के कौन देता है? ये बच्चा, हमार कल्लू बच्चा अपने हाथे बनावत है, अपनहु खात है, हमहू खियावत है। अब वही माई के लइका पढ़ऊ जात है बहिनी, हमरे बच्चे के बहुत परेशानी है। हे भगवान, कहाँ हो आप? बेसहारों का इतना इम्तिहान क्यों ले रहे हो? बैठो बहिनी खटिया पे, बताई नाई कौनो काम से आ रही हो। हाँ माँ जी, मैं कल्लू का शिकायत लेकर आई थी, क्योंकि वो स्कूल थोड़ा लेट से जाते हैं, इसलिए मैं उनका शिकायत लेकर आई थी। लेकिन यहाँ तो बहुत समस्या है, आपका देखभाल करने में उनका टाइम चला जाता होगा। हाँ बहिनी, वह बतिया तो कहित है न, हमार बच्चा अपने हाथे माजत सइतत है, बनावत है, अपनहु खात है, हमहू खियावत है, ओकरे बाद दवाई पानी धई के तब जाके पढ़े जात है। होइ जात होई बहिनी, थोड़े लेट होइ जात होई। अच्छा अच्छा माँ जी, अब आपको ज्यादा चिंता करने की आवश्यकता नहीं है, आप अपना ख्याल रखिए और कल्लू बेटा का पढ़ाई का खर्चा जो भी होगा मैं दे दिया करूंगी। भगवान तोहार भला करे बहिनी, हमरे कल्लू बच्चा कहिया पढ़ाई लिखाई देती, कुछ बन जाते तो हमार बुढ़ापा कट जाते। हाँ हाँ माँ जी, चिंता मत कीजिए, मैं इतना अच्छा से पढ़ा दूंगी कि ये कुछ ना कुछ जरूर बन जाएंगे। लीजिए माँ जी, ये मेरे तरफ से कुछ पैसे रख लीजिए, अपना दवा करा लीजिएगा और जो खाने का मन करेगा वो भी ला के खा लीजिएगा। लेकिन बच्चा, इतना इतना पैसा हमें दियत ही हो, तोहरे घर वाले जनिहे तो का कहिहैं? कोई कुछ नहीं कहेगा माँ जी, मैं आपको इतना मदद कर रही हूँ। मेरे पास कोई औलाद नहीं है, हम हैं और हमारे पति हैं, हम दोनों नौकरी करते हैं। अच्छा बच्चा, भगवान तोहार भला करें, तोहरा गोद जल्दी से हरा भरा कइ दिए। अच्छा कल्लू बेटा, अब मैं जा रही हूँ घर, कल टाइम से स्कूल आ जाना। अच्छा ठीक है मैडम जी, जावा जाए, नमस्ते, खुश रहो। देखो नाती, तोहार मैडम जी कितना दयालु हिन, हमें इतना कुल रुपया दे के गए हिन। हाँ दादी, अब तोहार बढ़िया से हम दवाई करवा देबे, तू ठीक होइ जाबे तो हम बढ़िया से मन लगा के पढ़ पाइबे। चलो, कम से कम इस जमाने में भाई कोई ख्याल रखने वाला, कोई ध्यान रखने वाला कोई तो बचा भाई। कल्लू जी की, जहाँ स्कूल पढ़ते कल्लू, उनकी मैडम जी आई थी, उनको पैसा दे के गए हैं। कम से कम कोई भी कुछ तो सोचा है। हम तो सोचा भाई इस जमाने में कोई है ही नहीं। आप सबका भाई वीडियो अच्छा लगी तो लाइक कर देना भाई, चैनल को सब्सक्राइब कर देना भाई। आप सब इसी तरह वीडियो चाहते हो तो बेल आइकन की घंटी जरूर दबाइएगा भाई। आप सबका वीडियो अच्छी लगी तो कमेंट बॉक्स में जरूर बताइएगा, हमको भी मोटिवेट होता है कि हमारा वीडियो कैसी बनी हुई है। नहीं भाई, अच्छी ना बनी हो तो कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा, अपने वीडियो में सुधारने की मैं कोशिश करूँगा। अगले दिन मिलने में ज़रूर मिलूँगा। अच्छा, आप सबका जिस टाइप का वीडियो चाहिएगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताइएगा। जय हिंद, जय भारत, अगले दिन मिलेंगे। अभी मजा आएगा ना भिड़ू।